बोला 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 ये समधी 1 2 3 बोला बोला हो बोला बोला ये समधी 1 2 3 बोला बोला तोहरे बहिनी खातिर हमर भैया फिरी हमर फूफा फिरी हमर तोहरे बहिनी खातिर हमर पापा फिरी हमर फूफा फिरी अटीदार पटीदार फिरी रिश्तेदार फिरी बोला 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 ये समधी 1 2 3 बोला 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 ये समधी 1 2 3 बोला बोला तोहरे भैया खातिर हमर तोहरे बहिनी खातिर हमर चाचा फिरी हमर मामा फिरी हमर बाबा फिरी बोला अटीदार पटीदार फिरी रिश्तेदार फिरी बोला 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 ये समधी 1 2 3 बोला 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 ये अगुआ 1 2 3 बोला बोला तोरे बहिनी खातिर हमर फूफा फिरी हमर बाबा फिरी हमर भैया फिरी अटीदार पटीदार फिरी रिश्तेदार फिरी बोला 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 ये दुल्हे 1 2 3 बोला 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 ये दुल्हे 1 2 3 बोला बोला तोहरे दीदी खातिर हमरे हिये गैया भैंसिया सब ही फिरी बा कुकुरा बिलरिया उहौ फिरी बा बड़का सियरवा औरौ फिरी बोला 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 ये दुल्हे 1 2 3 बोला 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 ये दुल्हे 1 2 3 बोला बोला।